समधिन जी, कहा करती हो निहुरे निहुरे तुम? आई कुछ ना करती हूँ समधिन, इहे तो लीपत उपत आ रही, मैं कहूँ आज लीप डारो, बहु दरगा है। आई मैं या कहती हूँ कि चल आज कल्ली का कुआं पुजा लाई, नीक दिन आए। हाँ, सही कहती हो, हमें जहाँ लायक हो जाओ, ने कुआं के आवाज में बिचारी बई रहती है कि लोटिया लोटिया पानी का। अब बहुरिया का करती, कलुआ के दुलहिन तुम्हार? आई वहाँ तो भीतर होई ना, वहाँ तो चुकी है। आई वहू के लेवा चला, नहीं माही कह दे तू, ओ कलुआ के दुलहिन, का करती है, भीतर घुसे, जल्दी निकर बाहर। आई मैं खाना खाती रही अम्मा, का खेती रहा, जल्दी से तैयार हुई के चला कुआं पूजे जाके कल्ली का आज। हाँ ठीक है, अउती हूँ मैं। अब मैं कहे जाती हूँ, सब जने आ जाए जल्दी से। आ खाना ना बनाया रात के, वहीं खाए पिए। ठीक है, मैं आ जाई हूँ लवा के, आ तुम इंतजाम लगावा, जब तक दो चार जने का बुला ली हैं। जल्दी आया मालकिन, नहीं हाँ, ब्यारा ना रह जा, फिर जाड़ बहु गिर जात है। आए तुम टेंशन ना करा, मैं उते आहूँ यह लवा के। आए गुलाबो चल जल्दी से, बहुत देर लगाते। आई अम्मा रुमाल तो ले लें दे, हम पाछे का होई। हाँ, तुम दम बेगारे लेती हो। आई अब यारवा में धई नहीं रही यार रुमाल ओठा, रोज की रुमालें बदलती हो। आए अम्मा तुम का करती हूँ, इतनी मोटी मोटी रुमालें रहती हैं तौलिया जैसे कि तुम चरचरा लाते, आजकल अन्य चरचरात है, मलमल की रुमालें ज्यादा नीक रहती, बढ़िया खूब नीकी गुल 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 बाली आ ढूंढत रहे, वो दिन बाजार से गई हूँ लाई हूँ। अरे, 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 मलमल की रुमाले, मखमल की रुमाले। देखे भैया बनियारा, तुमहू लेती हो सॉफ्ट सॉफ्ट वाली रुमाले, मोए तो भैया नहीं है। चलो अम्मा जल्दी से। हाँ चलो, यही कने से निकल चलो पिछवाड़े से। ओए अम्मा, कहाँ जात है इतनी ब्यारा? अरे दादू दुआरे में बैठे भुलू, कल्ली का कुआं पूजा जात है, तो वहीं ना जाती हूँ, वही के सास लवा के रही है ना कल्ली का काल है। यही साल लवा के रहे, इतनी जल्दी में कहत रहे ना लवा जा, ना लवा जा, तो कहत रहे हाँ हम लवा जा के, लवा जा के। चल, ये ठा बैठे दुआरे, हमें देरी होती है। जा, जा। आ दुआरे चुप्पा बैठे, आ ज्यादा जमाकड़ा ना लगाए, कुछ छुच्छा लुक्खा के बैठ जा, हाँ, ऊ करे ठा थूक जा, खा खा के सिरी रात सिरी। अरे मना को के बोलाई है, त जा चुप्पा अपन जौन काम करे जात हो। यार, ससुर अकेले बैठे नीक नहीं लागत, मेहरिया चली जाती घर से, तो सुन सुना लागत है खाली पन, ससुरी लड़त रहती तो नीको लागत है। अरे हाँ, सही है भैया, बनिया लागत है ना, तुमहू का सुन सुन जो चली गई लड़का मेहरिया घर से। अरे कलुआ भैया राम राम, आज अकेले बैठे हो, बड़े जानदार शानदार लागत है। यार सास कहे भले आए, मैं सोचत रहा अकेले नीक नहीं लागत है, राम दे के तोरे याद आवत रही है। का भैया, भौजी हरे तो मानिया, नहीं मरुआया ना उनसे। यार बैठ कौन यहाँ घर में, हाँ बरियातन तो ये तनका मौका मिला थे यार, थोड़ी दरबार करी। यार कलुआ भैया, राम दे के तुम नहीं आए हो, काल पता है टप्पू भैया ना अपन गर्लफ्रेंड से नए साल में पार्टी फिक्स करे गा रहा है। तै सास के हुन पाछे पाछे का करें गा रहा है? तू बोलाई रही का बा? अरे भैया नहीं, मैं नहीं गा रहा हूँ, मैं देखे आ रहे हूँ उठा। आ सास का ज्यादा सिटियाबाजिन के चक्कर में ना रहो कर भला। हाँ, आगे साल हो जाई काज, तो तहूँ सास का नथ जाए। हाँ, ज्यादा लड़न जैसे फिरा ना कर भला, जो को जौन जाँक हो तो जान दे ओकर, पाछे पाछे बहु पादे सूंघे ना जाओ कर। ए कलुआ भैया, मैं तान का नहीं हूँ चूतिया कि पाछे पाछे जाऊँ, मैं देखा जात हूँ तो तुमसे बता जात हूँ। यार, चुप्पा सकाए कल मिलबे, हैं, वहीं ते। भैया देखबे तारा तमाशा सकाए पार्टी है ना, अम्मा अबे आवे वाली हुई ना, तो भौजी आवे वाली हुई, सरक ले, नहीं वो पपा लागी। हाँ, कलुआ भैया, मैं जात हूँ। कलुआ भैया, 500 के नोट ले आता है तो मजा आ जाई राम दे के। ए यार, हाँ, मैं ले आता हूँ, जा, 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 अब निकल ले जल्दी से। कलुआ भैया, फिट 6 बजे आ जाए, 6 बजे। यार, मैं 5:30 बजे से आ जाई हूँ। अब भैया बनिहरा पूरा वीडियो देखे, वीडियो नीक लगे ना तो लाइक जरूर एक ठा कर देनी। आय मलकिन, बहुत दूरी समधिन ठाड़ी हो, लगे आ जा। आय नहीं, नहीं मलकिन, तुम पुजवावा सयानी की नहीं, तुम सयानी हो। पूज भौजी कुआं। आय जिज्जी, गाना वाना थोड़ी गावा, कुआं पूजा जाते नहीं, ब्यारा नहीं रहती या, बहुत देर होती। आय हाँ, गावा गुलबिया हरा, मैं गवा दई हूँ। आई कल्ली, हरदी वर्दी चाउर लगावा, कलसी में पानी भरा। आई सासू अम्मा नंदरानी तो आवे मोय लागे। आई बिटिया, कल्ली के लगे जा, भरुआ तो दे गघरी वघरी। ऐसा बेदर्दी ताले हो गगरे मोरी डूबते नाही। ऐसा बेदर्दी ताले हो गगरे मोरी डूबते नाही। सासा के डूबी ननद के डूबी, सासा के डूबी ननद के डूबी, हमरी परे उतराए। मछियाए हो, गगरे मोरी डूबते नाही। नहीं आई सुघर पनिहार, कोना उमड़े चलो, नहीं आई सुघर पनिहार, कोना उमड़े चलो। आई पैकरमा लगा दे इंघे से, बिटिया, एक कल्ली के इंघे से लगवा दे। हाँ, हाँ अम्मा, मैं लगवा देती हूँ सब। आई गुलबिया हरा बंद काहे कइ दीन हो गावा? मेरे मयके से मम्मी बुला दो रसिया, बुला दो रसिया, मैं कुआं घाट पूजन को जाऊं रसिया, मैं कुआं घाट पूजन को जाऊं बलमा। सासुल नहीं आएंगी मैं कैसे जाऊंगी, सासुल नहीं आएंगी मैं कैसे जाऊंगी। मेरे मयके से मम्मी बुला दो रसिया, बुला दो रसिया, मैं कुआं घाट पूजन को जाऊं रसिया, मैं कुआं घाट पूजन को जाऊं रसिया। आगरे का घाघरा मांगा दो मेरे रसिया, आगरे का घाघरा मांगा दो मेरे रसिया, जयपुर की चुनरी मांगा दो रसिया, मांगा दो रसिया, मैं कुआं पूजन जाऊं मेरे रसिया, मैं कुआं घाट पूजन को जाऊं रसिया। आई आंटी जी, बहुत नई नई डिजाइन के गाना गाती हैं आप। आई हाँ बिटिया, गा दीन जात है, जहाँ इंगे उंगे मड़ी गावत है तो सीख के गा दीन जात है। हाँ बिटिया हरा, समार के उतर्या, हाँ चला जल्दी से पूज गा, चला मलकिन हरा, धरावा चला। चलो जल्दी से, इंघे से निकर चली, उंघे काई लागी समार के, बद्दे न बीचे मलकिन, कैसे बूढ़ बाढ़ शरीर आए, थमत नहीं है। हाँ, सही कहती हो मलकिनी। आई जिज्जी, पता है ना कि एक दरकी कौन तन गिरे रहे धड़ाम से, और एकदम वो लागे कलसी तुचुक गे गिरे मा, वही के आए ननकुहन के भौजी के, जे बिटिया के लड़का भरा है। आई का, हाँ, हाँ, सही है कहती हो सविता तुम। जय हाँ, काई लाग गे रही, तबहिन के तो ध्यान आइ गे रही। बेचारी नई नई साड़ी पहन के आई रही है बोलौवन, और वो पूरी बद्दी बीच कंधा मा। चलो जल्दी से यही कने से, चलो, चलो संभार के। अब कुआं ना, न जाने कितनी दूरी हुई गई, हार मई शीशक गाँव के कुआं हुई गए, पट गए, आराम दे के चलत चलत पाँव पिरान लागे। उतार तो बिटिया गगरी जल्दी से, आए लाला के बुआ जल्दी से उतारे। भौजी, नेव चाहिए, पहले बाद में उतारबे गगरी वगरी, तुम्हार नहीं लाहे रहा गरुआ, अपन चहरा धर बैठा चा दिन भर। उतार दइयो गगरी बुआ देहे नेंग तुम्हारो, उतार दइयो गगरी बुआ, आ मिलिहे नेंग तुम्हारो। आ देहे भौजी नेंग तुम्हारो, देहे भौजी नेंग तुम्हारो, उतार लइयो बुआ गगरी मिलिहे नेंग तुम्हारो। आ गगरी हम तो जबहि उतरबे, जब पइबे हम नेंग, नहीं उतरबे भौजी गगरी जब लग नेंग न देहो। हाँ, हाँ, आंटी जी, फिट बिल्कुल गाया है मेरी तरफ से। है भैया, हम तुम्हारे कने हैं। हाँ, हाँ, जब तक नेंग न पाए, तब तक गगरी न उतारा। आए भैया, जल्दी से उतारा गगरी, लड़का रोआवत हुई। अब नहीं रोआवत आए, हाँ, जल्दी से निकारा, ये अपन सोने के कन कंगना। आए भैया, बाद में लइ लीन्हे नार झा, जल्दी से गरुआ थी उतार ले। ए अम्मा, यहाँ पे कही रही सी, हाँ, भौजी के मैं सोने के कंगना बनवा दूँ, अबे तक नहीं बनवाई सी, हाँ। आए भैया, बनवा दे, कमा के आवत है सूरत से। आए भैया, जल्दी से उतार ल्या, अबे मोछेरी बुकुरुआ बांधी है, बिचारी बिमिया थी, ठंडी गिरी है। आए बुड्ढी दाई, छेरी बुकुरुआ का जार नहीं लागत है, तुहीं का जार लागत है, तो जा, तो मैं छोड़ ना देहु, हाँ, कि कंगना छोड़ देहु, कंगना अपन। आए बुआ, मैं दाई हूँ तुम्हें, हाँ, इतना गिरझा। लब्भा न दिखा दे, हाँ, भौजी, नहीं फिर समझ ले बात का। चला, चला, जल्दी से भीतर, चला, चला। आनंदा भए यही बखरी आज, आनंदा भए नाउने बारी ने असे कुछ झगड़े, लेहुन किसानी तोर चुनरी आज, आनंदा भए।